पार होइ गए। अब मोटकी ललकी दखिनाही सब पहुड़ी हैं, बताओ, काम धंधा नाय नाय, उठ उठ चली गई हैं। हैं, खाना बर्तन वैसे सब धरा बाटे, खटिया वैसे बिछी है, बटुआ के नाव नाय लेती हैं, सबे सोती हैं, और नात बात अब के मुहारे चला आवे, तो का सोचे हैं, बताओ, कहे, का बा तोहरे घरे, कौन आए उ चलत बाटे? बतावा, चूल्हा पे बर्तन सब इकट्ठे धइ दीन के बा, भदेलियो इकट्ठे धइ उठी बा, भगोनो वही धइ उठा बा, वही पे कटोरो धइ उठा बा, जान परत बा, दाल, चाउर, दूध सब इकट्ठे ये चुरै दई हैं हमार तीनों पतोहिए। लागत है जैसे पूरब से केहू चलावत बा यही घर करिया। के आए तनकी देखी तो। हमरी जहन लागत है जैसे प्रधान आवत है, कहीं कौनो काम आइ गवा है उनका। अरे केहू बाय घरा मा? हैं? प्रधान होई आवा हई हम। केहू है? हाँ, हाँ भैया, आवा, आवा, प्रधान आवा, बैठा भैया, हम हई, आओ। तू मोटका जीजी, ललका जीजी, दखिनाही भौजी के सास हुआ ना? हाँ, हाँ, प्रधान होई तो बतावा, कौनो काम आइ गा है का, जौन तू आज बड़े दिन पे आवा है भैया? काम इहे है माई कि तोहरे तीनों पतोहिया के नाव से कॉलोनी आई है, तो उहे आवा है हम जांच करे, तीनों से बतलाए ली और तीनों के जौन जौन कागज पत्तर लागत हुए ले ली, तो फिर हम जब दस्तखत कराए के तो उनके कॉलोनी पास कराए दी, जइहा तीनों जने घर बन जाए। तू सब ही वैसे निचाटे में रहत है, निराहारे में जौन बाटे, पानी बरसे चाहे पाथर पड़े, हैं? अरे, ये तो बड़ी बढ़िया चीज बताया प्रधान कि कॉलोनी आई बा हमरे तीनों पतोहियन के नाव पर जौन बा। रुका, अब गोहरावत हई। हे मोटकी, हे ललकी, हे दखिनाही, कहाँ मर गयू? सूरज मूड़े चढ़ गया। अबे तू सबही पहुड़ी निहा, उठा, उठा, बहरे देखा प्रधान आवा है। अरे प्रधान भैया, नमस्ते। बड़े दिन बाद देखान्या। आए, कौनो काम वाम आइ गा है का? का करी मोटका जीजी, बहुत टहल रहत है। प्रधानी करब सबके बस के बात ना रहत, बहुत काम रहत है मूड़े पे, हैं? पूरी जनता ख्याल रखे के पड़त है। दे लिस्ट देखेन, तोहरे तीनों जनी के नाव आई है कॉलोनी, तो हम कहेन चली बता दी, कागज पत्तर ले ली सबसे। आहे, आज तक तो प्रधान कब्बो मुहारे देखाई ना पड़े, जब से चुनाव जीते, आज आवा है कॉलोनी देवावे। लागत है अगले साल चुनाव होए वाला है का? चला कौनो बात ना, जौन होए तौन देखा जे, गोहराई सबका हम। हे ललकी, हे दखिनाही, आओ बहरे, देखा प्रधान आवा है, आओ, आओ, निकला बहरे सबही। सार के पियरिया हमरे ऊपर का चढ़ी चली आवत है, वहाँ दरवाजा के लगे से ना सुन पाई बौराई। जिज्जी, तू हूँ तो बताओ, ये तो लाउड स्पीकर है, सबने चिल्लात यहाँ, हे ललकी, हे दखिनाही, और जो निकल के आवत है तो कहते का हमरे ऊपर चढ़ी चली आवत है। बताओ बौरानी नहीं के, कौन काम है, जौन है तू भिनसरेन फाट पर गोहरावत है? तू तो आई गई, अब वो दखिनाहू का करती है, कहाँ रह गई वे? सरे सौनती है का, जो उनका इतनी देर लागती है? हे दखिनाहू, दखिनाहू, निकला बहरे, देखा प्रधान आवा है, आवा जल्दी। का बा रे ललकी, काहे इतनी करे रे चिल्लाती है, कहूँ भूकंप आई गा है का? भूकंप ना आवा है, कॉलोनी आई है, जानू, वही कहीं प्रधान आवा है, जौन आवा, देखा मेरे पीछे खड़ा है। ललकी भौजी सही कहती हैं, दखिनाही भौजी, तोहरे तीनों जनी के नाव कॉलोनी आई है, लिस्ट में तोहरे सबके नाव है। भगवती काटो, बुढ़ाई गए, हमका भौजी कहत है, इनका चिता नहीं पड़ता है कि हाँ के छोटा है के बड़ा। तो है ज्यादा रे प्रधान, आए हमारे सबका दुगुना उम्र के होई के, हमें सबका भौजी बनावत है, भौजी है भगवती काटो। माथा काटो, एक तो इतना दिन बाद आवत है हमारे पे, और हमें सबका भौजी बना लिया था अपन, अपने उम्र के लिहाज नहीं करता है ये जौन बाटे, जेकर छोटा है, वहू के भौजी बना लिया था, बहुत चालू है प्रधान, 420। ललकी मोटकी दखिनाही, तीनों मिला पगला गया हस का रे, हैं? अरे मोहारे प्रधान आवा है, तो उनका हैजा भगवती माता सब उनके गरिया डारती है, उनके साथ पूछ चढ़ जाते हैं तू सब भाई। अरे पूछबू तो तोरे भलाई तय आवा है कि हुआ वैसे आवा है ये? कुछ ना अम्मा, कॉलोनी मिले चाहे ना मिले, लेकिन हमें सबका भौजी ना कहे हाँ। तू सब भाई तीनों जनी काहे इतना गुस्साती नहीं है भौजी? हट भगवती काटे, फिर भौजी, मार सल्लम सोटा अब्बे तहार मुड़े फूटी, हाँ। ठीक है मोटका जीजी, अब हम केहू के भौजी न कहबे। कॉलोनी तोहार तीनों जने के आई है, अब आपन जितना सरकारी कागज पत्तर है, फोटो सहित हमें दे दिया, तीनों जने कॉलोनी पास कर दी। कॉलोनी मिल जाए, बढ़िया पक्का घर बन जाए तोहरे सबके, और आराम से वहीं में रहा, बढ़िया बिजली पंखा के नीचे। ये घरे में कहीं कैसे रहबे करत तू सबही, आए ऊपर छतो तक ना आए ना। अच्छा, ते कौन बात करता है तू प्रधान? अच्छा तो है ये ना, ना जान लिया, एकदम सब खुला आसमान है, जौन बा चिरई चुनई उड़त है, सब लखत है, सब काम उनका लखी थी, हैं? अब बड़ी दिक्कत हुआ था जौन बा, जब बरसात आ जात है तो जानता है, पानी पिचर पिचर गिरा करत है, चुआ करत है टप टप। तो ललका जीजी, जब पनिया गिरत है बरसतिया में, तो तू सबही कैसे पहुड़त ही, हमरे ना समझे में आवत। अरे वहका तो हमरे सबके जियरे जानत बा, हमरे सब कैसे पहुड़ी थी। पानी बरसे लागत है तो हमरे सब जौन है पन्नी लिहे रही थी, वही पन्नी से अपने आप को ढाँक ली थी। चाहे जितना पानी बरसे सब वही पर के टप टप बह जात है। वही पन्नी मा के हमरे सबको आर पार देखाबो करत है कि वाह भगवान बरसात है बढ़िया, वही में पानी के मजा ली थी हमरे सब। हाँ, बरसात में तो हाल चाल पूछे ना आवत है प्रधान, बरसात बीत जात है तो ओकरे बाद आवत है। अब बरसात तो होबे करत, परेशानी हमरे सबका, तोके बिजली ना है ना, अंधियारो तो रहत है। दखिनहा, देखा ऐसा है, कॉलोनी तोहार पासे कराए दियब हम, आए, और बिजली के ताईं भाई चाहे सरकार से कनेक्शन ले लिया, और चाहे जा जौन बा सोलर पैनल के ताईं आवेदन कर दिया, सोलर पैनल मिल जात है सबका। आए, सुपर लाइनर, सुपर लाइनर का आवाज जी मैं ना समझ में आवत बा। हे ललकी, फिर तो चुलबुला गई ना, सुपर लाइनर ना आटे भतार काटो, वो आटे सोलर पैनल। उल्टा सीधा जौन आवत पावत मुँह तो बक दिया थू। अच्छा ये बताओ प्रधान, जब हमरे सबके कॉलोनिया पास होई तो हमरे सबके पैसवा हमरे सबके खाता में आई, वही से हमरे सब जौन बा घर बनवाबे? हाँ मोटका जीजी, जब तोहार कॉलोनी पास होई जे, तब जौन है तोहरे खाता में आधा पैसा आई जे पहली किस्त, और आधा पैसा जौन बचे बा वो दूसरी किस्त में आई। भगवती काटो, फेल पास करता है हुआ, जहाँ पता है सबके आवा है इम्तिहान ले प्रधान, बताओ पास होई जे, हमें सब इम्तिहान देबे तो फेल कहाँ से होबे? पास होबे करबे, कॉलोनी पास होई का? कॉलोनी कहूँ भला बताओ फेल पास हुआ था? ललका जीजी, तू समझती हो ये ना, गवर्नमेंट देखत है कि तू पात्र रहा कि ना, जब पात्र रहा तू तब्बे पास करत है जानियो। का ललकी का समझाता है प्रधान? आए? कोनो हमें सब बर्तन होई जौन हमें सबका फेल पास करे हैं, पात्र माने बर्तन हुआ जाने? ओहो दखिनाही, अरे पात्र माने कहे के मतलब कि हाँ तू एकरे योग्य हा कि ना, ई हुआ था कि तू वह जीवन स्तर में यापन करती हा कि ना, गरीबी रेखा के ऊपर या कि नीचे, एका कहा था ई पात्र, बर्तन वाला पात्र ना है। ई भगवती काटा, जब ऐसे कुछ कहा तो कबो आँख हेरी करे, कबो हेरी करे, लागत है जौन बाटे ई कंजहा बा, ई अपर ताकत है, हैं, का कही हम एका? अच्छा ई बतावा प्रधान, तोहार अखिया फूट है, तुहे ना देखाते मुहारे पे एक टूट खटिया परी है और एक चूल्हा तीन बर्तन धरा है, हैं, दीवार तो उठी है लेकिन ऊपर छत ना है ना, छज्जा तक ना है ना, हमेशा खुले आसमान के तरे पहुड़ी थी, तो सरकार ना जानते का, सरकार का हमें सबकी खानी है जौन बाटे, हैं, सरकार के जाने के ना चाहिए कि हमें सबके घर ना है, हमें सबका कॉलोनी मिले चाहिए। जीजी, तोहार बात एकदम सही है, लेकिन वही ताईं तो हम आवा ही, जब तू सबही कागज पत्र दे दिया, हम दे दी, हम बताए दिया कि हाँ, तुमका आवश्यकता है, तू एकरे काबिल है, जौन बा एकरे योग्य है, तो तोहार कॉलोनी पास होई जे। हाँ, अब प्रधान बढ़िया बात करता है। ठीक है, फिर जौन है प्रधान, हमें सब तीनों जने अपन कागज पत्र दे दिया पे, और तू हमें सबका एक एक कॉलोनी देवाया, वही बढ़िया हमें सब दिवाली मनाओ, खूब बढ़िया से सजाओ वो कहा। अरे का करबू तीन कॉलोनी मोटका जीजी, यक्के ले लिया, वही में सबही रहा। भगवती काटू नहीं के, तू का देखा ना पड़ते कि हाँ हम चार जने ही तो एक घरे में कैसे रहबे, हैं? तीन कॉलोनी मिले तो बढ़िया से हम जौन है एक ठोरे में गोड़ फैला के रहबे, एक ठोरे में गोड़ फैला के आराम से मोटका जीजी सोई है, और एक ठोरे में आराम से गोड़ फैला के हमार दखिनाही भौजी सोई गई है। हाँ। तू ललकी जीजी हिसाब में बहुत कच्ची है, जानती है। अपने तो तीनों जने के तीन घर गिनाए दियो, और जौन तोहार एक जनी बूढ़ा है, तोहार सास, इनका कहाँ पहुड़ौबू सोबू, इनका कहाँ कह दियबू, इन्हों कहूँ दियबू कि बस तीनों जने अपने पसार दियबू हाथ गोड़ तीनों कॉलोनी में। देखा, प्रधनवा सही कहत बा, ये तीनों जनी लालच में अपने तहाँ कॉलोनी ले लेती हैं, और हमार कहूँ गिनती ना है। बताओ, हमका कहाँ पहुड़ौबी तीनों जनी रे? हैं, तीनों जनी गोड़ पसार के तीनों कॉलोनी पहुड़ जाऊ, और हम कहाँ जाबे? हैं? हे अम्मा, तू काहे चिंता करती है? तोहे ताईं बढ़िया थी बड़ी के फैलाहार के सरिया ना बनवाए है हम, जब भैंसे रहा थी, हैं? तोहे कम बा का, उतनी बड़ी फैलाहार जगह? भत्तर काटो नहीं के, मारबे ही कुबरिया से सोझ हो जाबू तीनों जनी। हाँ, सरिया में पहुड़ई है भतार काटिन हमका सरिया में। बताओ, बियाह कइके पतोहिया बनाई के लाया है तीनों जनी का, तो आज इनके राम का राज हो गया है। बताओ, हमका सरिया में पहुड़ई है ऐसे भाई। ए दखिनाही, बहुत मजा ना लिया तू बूढ़ा से, हाँ? उनके दिमाग खसक गया ना, तो तुम्हें बने देंगे। हाँ, मरियो ठेंगनिया से तार गोड़वे टूट जाए। कागज पत्तर लाके दे दिया, और आप भगत कह दिया इनके प्रधान के जौने कॉलोनी पास करा दिए जानू। ठीक है मोटका जीजी, तू जैसे कहबो वैसे करब बहिनी। देखा ललका जिज्जी, मोटका जिज्जी, दखिनाही, तीनों जनी सुलह से रहा, अपने बूढ़ा का अपने साथे रखा जौन है, ठीक है। तीनों जनी उनके सेवा पाती करा और उनके जौन है बढ़िया नहवाओ धोवाओ, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिराओ, बढ़िया बढ़िया खाना खवाओ। अब बुढ़ापी बेरा जौन बा उनका सरियम न करा, नहीं तो सबका कॉलोनियो न मिली, सरकार फेल कर दे जानू। प्रधान आवा है और हमरे भलाई बात करता है, चलिए आगे होई के उनका तनकी आशीर्वाद दे दी बेचारों का। बूढ़ा माई आपसे और तीनों जनी आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि अगली आवे वाली प्रधानी में हमहिन का वोट दइहें, हमहिन का जितइहें भारी मतों से और हमरे सपोर्ट करिहें। अरे काहे ना प्रधान भैया, बिल्कुल पुतऊ, तुहिन का वोट देबे, तुहिन का जितउबे, हैं? तू हमें सबका तीन ठी कॉलोनी देउबा, हमरे पतोहियन से हमार सेवा करउबा, हैं? वोटवा तो हम तुहें देबे करे, पहले आओ हमार आशीर्वाद तो ले लिया। काहे ना बूढ़ा माई, बिल्कुल आशीर्वाद लिए तोहार। आशीर्वाद दिया अम्मा हमका कि आप सभी के वोट हमका मिले और अगली आवे वाली प्रधानी में हम दोबारा से प्रधानी जीती। हाँ। जुग जुग जिया ए हमार पुतऊ, अगली का जितनी आवे वाली प्रधानी है, अब सब तुहें जितबा, जबले मोटका जिज्जी, ललका जिज्जी और दखिनाही भौजी यहाँ उनके बूढ़ा है, अब तुहें केहू ना हराए पाए। हाँ। यस ना कहा अम्मा, अगली प्रधानी हम लड़बे। यस ना करा भाई, हमरे पेटे पे लात न मारा मोटका जिज्जी। का रे मोटकी, फुरे ते अगली साल प्रधानी में खड़ी होबी, प्रधानी लड़बी? नाही अम्मा, वो तो वैसे मजाक में कहते हैं, मजा लियत रहे हैं प्रधान से। नाही मोटका जिज्जी, मजा न ली भाई, हम जानते ही तोहर पूरे भारत में फैन है, तू खड़ी होबू तो एकदम प्रधानी जीत जाबू, हमरे पेटे पे लात न मार, जौन तू कहबू हम तुहें सब सुविधा देब, लेकिन प्रधानी हमहिन का जितायू। एक ठे शर्त है प्रधान, ओका माने के पड़े। हम सब शर्त मानब तोहर, बतावा कौन शर्त है? बताई प्रधान, तुहें हमार चैनल सब्सक्राइब करे के पड़े यूट्यूब पे, हाँ, अंबिका कार्टून चैनल। ओकरे ताईं तू निशा खातिर रहा, ओकरे ताईं ना डरा ए मोटका जिज्जी, हमहू सब्सक्राइब करब और अपनी पूरी ग्राम सभा से कहि देब कि उन्हों अंबिका कार्टून चैनल का सब्सक्राइब करिहें। तो आप सब भी दोस्तों प्रधान जी की तरह अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर प्रेस करें। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।